अरे वाह बड़की जिज्जी, बहुत बढ़िया जलेबी बा एकदम। इहै जान लिया बड़की जिज्जी कि मन भरिया मन जलेबिया खात खात। आहा, अरे बड़की जिज्जी, मजा आइ गे मजा। पूरा ही बड़की जिज्जी, जलेबिया एकदम रस भरी बाय, रस भरी। आहा, आहा, एकदम निच्छई रस भरा बाय जलेबिया मा। पूरा ही ललकी दखिनाही, जलेबिया बहुत नीक बाय, एकदम हमार जियरा जुड़ाए गे जुड़ाए जलेबिया खाई के। मुला बड़की जिज्जी, कहाँ से जलेबिया खरीदे रही तू? एतनी नीक जलेबी बा, चौराहा पे कौने दुकनिया पर से खरीदू बड़की जिज्जी? हमहू के बता दिया ताकि हमहू बजारे बजारे जब जाई तो वही दुकान पर से खरीदी जलेबी। अरे दखिना, अपने चौराहा पे दुकनिया हइये ही नाय ना। ई तो वही दिना जवन मेलवा गए रहे, लाए रहे जलेबिया 1 किलो, उहे आए धरे रहे, भुलाए गए रहे। ओई झोरा में टांग रहे रहे अंगना में खुटिया में, हो गए रहे भुलाए। तो आज हेरै लागे एक ठी सामान, तो देखे झोरा में जलेबिया परी रही, तो उहे जलेबिया आए मेलवा वाली। अब अपने चौराहा पे तनी नीक जलेबी मिलबै नाय करत, जानी दखिना, हाँ। अरे बड़की जिज्जी, उहे मेलवा वाली बसुई जलेबिया देहे है हमरे सबका खाई का, उहे मेलवा वाली जलेबिया खवावती है तीन रोज खाई। जा बड़की जिज्जी, तुहू बासी तबासी जलेबी हमरे सबका खवावती है, तब भाई कही काहे कि गंधाती भाई थुअर थुअर। थु, थु, थु। दिया का पिया है बहिनी, अबहीं तो दोनों जनी बड़ा बखान करत रही जलेबिया के कि बड़ी नीक बाय, बड़ी मस्त बाय, मजेदार बाय। अब देखा बहिनी, अब इनके सबका गंधाई लागी जलेबिया। अरे बहिनी, कहा नाई ना, बूढ़ा कहते गरम जलेबी, अब कहाँ मदाहिन आवती बाय, उहे हाल इनके दुई जनी के बाय। अबले बड़ी नीक लागत रही जलेबिया, आ जब अबहीं का बताई दिहो कि मेलवा महकल है, तो कहत यहाँ गंधात बाय। और का बड़की जिज्जी, तोहका पहिले बताइ दिए के रहा कि जलेबिया बासी हुए, बासी तबासी हुए मेला मा के, त हमहू ललका जिज्जी ना खाए हुए बासी तबासी जलेबी। हाँ, मरे के नाई ना कहूँ जलेबी खाए के। हाँ बड़की जिज्जी, बीमारी नाई फैलावे के बा बासी तबासी जलेबी खाए के। है ना के? ले जा अपन जलेबी धरा बड़की जिज्जी, और नाई तू खाइ लिया अकेले कुल। हमहू और दखिनही ना खाबे का। देखियो बहिनी, बन गया काम, बन गया। अरे बहिनी, हम तो झूठ बोले हैं अल्लाह से झूठ। ई तो जलेबिया आज हमही खुदई छाने रहे अपने घरा। अब बहिनी, हम अल्लाह दवैया ना आए रहे, मुला का बताई, आ दोनों आई के टपक परी इयन वक्त पाई, जैसन खाए बैठे अब कैसन हकारी दी हमें का। तो हम कहे लाओ खवाई दी। अब बहिनी जब देखेंगे सब कुल सपारत चली जाती हैं धीरे धीरे, हमारी ताई बचते ही ना है ना। तब बहिनी यही ताई हम आइडिया लगाया कि कौनो न कौनो जुगाड़ लगाई ताकि जलेबिया बच जाए। अब बढ़िया काम भा बहिनी, चल थई धैर्य ले जाए घरे में अपन मजे से गाठब। हाँ, नहीं के। अरे ले जा जीजी, ले जा, ले जा घर में धरा का जलेबिया, हमरे सब खाबा ना। का सोचत विचारत यहाँ, अपन खाइउ तू। आ ना खाबू तो नौजस ना खाबू बहिनी। अबे इतना रुपया लगाए के लाए है तो फेंक थोड़े देबै। अपन खाब हम धीरे धीरे, ले जात है धैलिया घरा में। ए, नहीं तो। देखे दखिनही देखे, मोटकी केतना हाहिनी बा। अरे, 3 दिन के जलेबी होइ गए बासी तेवासी, तब्बो ना आवे का छोड़ती बा। वह बसिया जलेबिया खाई ताई लगे फिर धैलिस। जा तेरे हाहिन मेहरारू के। अहुए ललका जिज्जी खाई दिया, है नहीं के, अपने भोगी है जब बीमार होई है तो बासी तवासी खाई है। अरे मोरी मैया है, देख दखिनाही हो, हो, हो। कहाँ बड़की जिज्जी? अरे हुआ देख दखिनाही हो, खंभवा के लगा। ऊ के हुआ आवत बाटाई? वही तो जैसे बड़की जिज्जी हुआ। अरे हाँ ललका जिज्जी, मुला तो बड़की जिज्जी घर में गई। अब कैसे हरिया लहंगा वहंगा पहिर के आई के फाटी पड़ी मोहरवा पाई। अरे मोरी मैया हो, ई का हम देखित दादा? अरे ललका जिज्जी, हम सपना तो नाई देखती है। दीदी, ए दीदी, दीदी, ए दीदी, दीदी हम आइ गए, कहाँ है दीदी? अरे मोरी मैया हो, ये बड़की जिज्जी के जिज्जी हुए का लागत बाई? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे हमारी जिज्जी आई गई, आई गई हमारी जिज्जी। अरे जिज्जी, बड़ा जोर मोह लागी रही तहार, बड़ी जोर मोह लागी रही। अरे जिज्जी बहुत बढ़िया किहू जौन आई गई। अरे ये दखिनही, ये आरती थरिया वाला यहाँ तो, लाओ आरती उतार ली अपने जिज्जी के। हाली लेके आओ आरतिया। लिया बड़की जिज्जी लिया, लिया आरतिया। ओम जय बड़की जिज्जी, जय हो हमार बड़की जिज्जी। का जिज्जी, कैसे अचानक आई गई बिना कौनो फोन फाटा के? अक्कल दाई हमरे सबका खबरो नाई किहु कि हम आवती है, आ नाहीं तहार स्वागत के बढ़िया हमें सब इंतजाम किहे होइत। जिज्जी, आ चला बढ़िया भा आई गई जिज्जी, बड़ी तेज तहार मोह लागी रही जिज्जी। अरे फूलकली बहिनी, आपन हाल चाल बतावा, कैसी रही हो? अरे जिज्जी, हम तो बढ़िया रहे। आपन हाल चाल तू बतावा। अब बड़की जिज्जी, चला पहिले बैठा, बैठा तो वही लागे हाल चाल होए। चला पहिले बैठा, जिज्जी हाथ मुँह धोए के आराम करा, वही लागे चाय नाश्ता करा, तब वही लागे बात करा जाए। अरे हे ललका जिज्जी, देखत यहाँ, ई तो बड़की जिज्जी के डबल रोल चलत बाय। दोनों जनी एकदम एक्कै खानी हई, जैसे एकदम फोटो कॉपी। अरे दखिनाही, सही कहती है तै। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। अरे बड़की अम्मा, ई का है बड़की अम्मा, ई का है? अरे कल्लू बेटवा, आवा, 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 गोड़ धई लिया। इनहु तहार बड़की अम्मा हुए, तहार मौसी हुए, मौसी। चाहे मौसी कहा और चाहे बड़की अम्मा कहा, हमार दीदी हुए, दीदी, हमार बड़की दीदी हुए राजस्थान वाली। आओ मिल लियो हमरे बड़की दीदी से। आओ कल्लू भैया, आओ। नमस्ते बड़की अम्मा, नमस्ते, नमस्ते। खुश रहो कल्लू बेटवा, खुश रहो। ई कैसे हमार बड़की अम्मा और उनकर दीदी यक्कै खानी हई? हम तो कुछ समझै नाई पावत हई। काई जुड़वा हुई दोनों जनी, हमार बड़की अम्मा उनकर दीदी। भैया, हमें तो कुछ कुछ गड़बड़ लागत बाय। गोलमाल है भाई, गोलमाल है, गोलमाल है भाई, गोलमाल है। कुछ तो इसमें गोलमाल है, कुछ तो इसमें गोलमाल है। बहिनी, का बताई, हमें कुछ तो गड़बड़ लागत बाय। कलुआ, ए कलुआ, जा चौराहा पर से हाली से मिठाई लेके आ, छेना वाली तो, छेना वाली मिठाई लेके आ हमरे बड़की जिज्जी का। अच्छा बड़की अम्मा, अच्छा।